प्रणाम माता जी। खुश रहा बाऊ, खुश रहा। और बतावा भइया, गदहरा गदहरी तोहरे कैसे हैं? माता जी, आप लोगन बैठे, हम जाई कल्लू के मम्मी के बुलावत आई, आप लोगन खातिर पानी ले आई, पी ले, तो फिर आगे बातचीत कई जाए। ए बाऊ, अच्छा पानी के व्यवस्था रहा द करई के, अपने बहिन के बोलाए द्या, आ हमरे सभे देख लेई, आ हमरे लड़िका के देख ले लोगन, आ लड़की लड़कन जब पसंदी के पसंदा होई जाए, आ तब आगे बात बढ़ाई जाए। ए कलुआ के मम्मी, घरे आए के मेहमान बैठल हयन कब से, आ तोके चाह पानी लइके आवे के चाही, आ त जाए के घर ही भीतर आइल है। का हो कलुआ के पापा, आ का बोलावत हया? आ कैसन मेहमान आयल हयन? अक्को दाई त नाई बतौला कि घरे मेहमान आवे वाला हयन, त हम्मे का मालूम? आ घर में नाई रहा तब कहाँ रहब जाई के? अपने पिंकिया के देखा आयल हयन, आ जाए के कह दा जल्दी से पिंकी तैयार होई जाए, तो दोनों जनी चाह पानी लइके आवा, तब तक हम चलत हई। तनी जल्दी करा मालकिन, काहे से कि वहाँ लोगन ज्यादा देर तक नाई रुकी हैं। ए पिंकी, पिंकी, कहाँ हऊ हो? तहार भैया बुलावत हयन। ई लड़की के त एक्को दाई पता लता नाई रहाला, गाय में घरे घरे घूमे निकल ले अइले। अब हम बतावा ले घरे देखहरू आयल हन, अब हम न जाई घरे घरे खोजे, अब इनका भैया ई जान जइहैं कि घरे नाई है, त हमरा है जियब दुश्वार कई दीहैं। ए फुहरा अम्मा, हमरे पिंकी के देखलू है कहीं? हमसे बतइबो नाई कइनी एक्को बेर, पता न का जनी कहाँ चली गइनी। हे छोटकी, आ पिंकिया त जाए के बसंती घरा बैठली है, वहीं त हमहू अबहिन के आवत हई। हे अम्मा, तनी खड़े खड़े चली जा तू, आ हमरे पिंकिया के जल्दी से भेज दे तू। आ फुहरा अम्मा के केतना देर होई गयल गइले, अबहिन तक पिंकिया के नाई भेजनी। का हो भौजी, का बोलावती हऊ? हे ननद जी, तोहे देखारू आयल हन देखई के। आ जा जल्दी सिना हई कपड़वा निकाल दे, आ फटाक सिना सूट पहिर के तैयार होई के आवा। का कहत हऊ भौजी, हम्मे देखारू आयल हन देखई के? अरे हम तोहे पहिलवे बताई देत हई कि अबहिन हम्मे कउनो शादी वादी नाई करई के है। हे ननद जी, हमहू के नाई मालूम रहल कि तोहे आज देखारू आवत हन देखई के। आ तोहार भैया अबहिन के हमसे बतौने है, तब ये तोहे बोलवौली है फुहरा अम्मा से। ए ननद जी, हई जवन जुल्फिया निकारे हऊ, एके भितराई के बान्हा। उ सभे मॉडर्न लड़की नाई चाही, उ सभे संस्कारी लड़की चाही कि जवन बढ़िया से करे खाए रहे, मिलजुल के अपने घर परिवार में। अब हम कैसे अपने भौजी से बताई कि ई देख देखौआ हम्मे नाई करई के है, कि हम अगवई से एक ठे लड़का पसंद कइले हई। अगर अपने भौजी से यह बखत हम बताई देब त हमार भौजी नाराज होइ जइहें, आ हमार भैया हमरे ऊपर नाराज होइ जइहें। मान सम्मान का बात है, चुपचाप चलत हई, देख देखौआ कई लेब। हम अपने भैया भौजी के दिल नाई तोड़े चाहत हई। ए माता जी, हम अपने मालकिन से कही देल हई, अब पिंकिया के तैयार कई के लौती होइहैं। प्रणाम मम्मी जी। खुश रहा बिटिया, खुश रहा। माता रानी तोहे बनाए रहे, जीव जांगर देल रहे। नमस्ते नंद जी, नमस्ते। नमस्ते भाभी, नमस्ते। हे जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। देखले में तो लड़की संस्कारी लागती है, चालो ढाल ठीक है, शकलो सूरत ठीक है, अब मोटो ताजिव है। खुश रहा बिटिया, खुश रहा, जुड़े रहा, मेहनत से पढ़ा लिखा, तरक्की करा। हे ननद जी, आ काऊ खड़े खड़े सोचती हऊ? आवा चला चहिया लाई के दे दा, पी लिया लोगन, आ तब आई के बैठा। भैया देखा हमार भौजी कितनी सुंदर हईन, जैसे लागत है कि चांद के टुकड़ा हईन। ऐसन देख के लागत है कि आसमान से चांद जमीन पे उतर आयल होए। हम कबहू सपना में नाई सोचले रहली कि इतनी सुंदर, इतनी संस्कारी हमके पतोह मिली। अरे बिटिया, ई का करे चाह बनावे लागिउ, झूठो परेशान होती हऊ। अबहिन तिया हमरे सभे घर से खाई पी के निकले। उ का है न मम्मी जी, हमरे यहाँ मेहमान के भगवान के दर से पूजल जाला। हमरे सभे भगवान मेहमान में कउनो अंतर ना समझिला मम्मी जी। माई बाप त लड़की के बहुत बढ़िया संस्कार देल हयन, ऐसे लड़की हमें चाहत रही, मिल गईल। हे भगवान, अब हम का करी, कैसे कही कि ई शादी हम नाई कर सकीला कि हमें कउनो लड़का और पसंद है। अगर हम यह बखत बोल दिहन त हमार भैया भौजी नाराज होइ जइहें। इहो सब हमें देखे आए हैं, इनहु सबका दिल टूट जाई। हे महादेव, हम का करी? आवा बिट्टी बैठा, हमरे सबका त मन नाई रहे चाह पिए के, लेकिन जब इतने प्यार से बनाई के लाए हो त तोहरे हाथे के चाह बिट्टी जरूर पियब। हे बिटिया, कै तक पढ़े लिखे हऊ? हे मम्मी जी, हम वकील बने चाहत हई। हमरे माई बाबूजी के इहे सपना रहल कि हम बहुत बड़ा वकील बनी। यही के नाते हम जीव जान लगाई के पढ़त लिखत हई, मेहनत खूब करत हई कि वकील बन जाई, ताकि हमरे माई बाबू के सपना अधूरा ना रह जाए। ठीक है बिटिया, पढ़ब लिखब अच्छी बात ही है। आओ खाना वाना बनावे मम्मी जी, हम पढ़ाई लिखाई के साथ साथ पूरा घर का काम करे सीखे हई। हमार भौजी हईन, हमें कुल सिखाए हईन। हे दुलहिन, तोहार ननद हम्मे पसंद आई गईन, अब ई रिश्ता पक्का जाना। हमरहू तरफ से ई रिश्ता पक्का समझा। ला बिटिया, हमरे तरफ से मुँह देखाई है। ला भौजी, हमरहू तरफ से मुँह देखाई। ला, ई हमरे तरफ से सगुन है। ला बिट्टी, ये झोलवा मेकअप का सामान भरल है, एमे कपड़ा भरा है बैगवा में। हाँ ला, ई तोहरे खातिर ले आए है। ला बिट्टी, यह बैगवा में मेकअप का सामान है और एक ठे बैगवा में घर भर खातिर कपड़ा लाए है। ला बिटिया, सगुन के तौर पे रख ल्या। अब हमरे सभे चलत हई बिट्टी, आपन ध्यान रख्या। हे भगवान, अब हम का करी? ई सब हम्मे देखा आए रहेन, इतना सामान दई के जात हएन। ई शादी हम्मे नाई करे के, हम कैसे सभे कही कि नाई शादी हम कै सकीला? बाबू, अब हम जात हई, अब तोहरे सभे शादी के तैयारी करा। ए ननद जी, देखा इतने बड़कवा घर के रहेन, आ तोहई देखा आएन इतना सर सामान दई के गएन, आ शादी के बाद तोहई केतना दीहैं, इतना तोहई पहिलवई से मानत हयन। ए ननद जी देखा, अपने सास का दिल कब्भो ना दुखायु, अपने ननद के अपने बहिन के तरह से जानियु। ए कलुआ पापा, ई ननद जी के काव होई गए, कुछ बोलिन नाई, चुपचाप चली गईन इहाँ से। हाँ मलकिन, तू ठीकै कहत हऊ, ई बात हमरहू समझ में नाई आयल, कुछ बोली नाई पिंकिया, आ काहे चुपचाप चली गई? हे मलकिन, जाए के तनी रिंकिया के समझाए बुझाए द्या। इतना बढ़िया रिश्ता खोजले हेरले नाई मिली। उ सब इतना बड़कवा घर का रहेन, देखा आएन इतना सारा सामान दई के गयन। अब बहुत ज्यादा नहीं पगलाए, हम बताई देत हई, जाए के कह दे उनसे। पिंकिया के शादी तय होई गे, अक्को दाई त नाई बताया पूता। जेठानी जी हमसे नाई बतवनी, त तोहसे का बतइहैं फुहरा अम्मा? अरे ललकी त कैसन बात करत हई, हम्मे बतावे भर के मौकवै नाई मिलल। हमहू के नाई पता रहल कि हमरे पिंकी बहिनी के देखारू देखे आवत हयन। उ सब जैसे है आयन, तुरंत वहाँ लोगन के चाह पानी पियावे में लग गईली। तोहरे सभे बतुआवा, अब हम चलत हई। कहो दुलहिन, हम तो ई सुनली है कि उ सब बहुत बड़कवा घर के हयन, बहुत सारा सर सामान दई के गयन है। का हो अम्मा, अब कुल तय होई गेल, अगले महीना में शादी है हमरे पिंकी के। हाँ दोस्तों, ये पार्ट 1 है। पार्ट 2 देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें। हमारे चैनल का नाम अवधपुरी कार्टून है। हाँ दोस्तों, हमारा कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे की वीडियो को देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें, अपने दोस्तों के पास ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाएं। चैनल को सब्सक्राइब करना तो बिल्कुल ना भूलें। और हाँ दोस्तों, हमें अपना प्यार, दुलार, आशीर्वाद देकर हमारे चैनल को ज्यादा से ज्यादा सपोर्ट करें। हमारे चैनल का नाम अवधपुरी कार्टून है। और हाँ दोस्तों, हमारा कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को बहुत बहुत धन्यवाद।